इहाँ धर। मोटवाई ले बॉडी, जाए के बॉक्सिंग लड़ू, चैंपियन लड़ू। 4-4 महीना आए के रहत हऊ, हैं? जीजा के लइके उड़त हऊ, और नहीं पता ना हो गई। मतलब, तुन्हन दूनो मिले, ई तो नाई राजी बनाई ले है कि दूनो मिले एक आदमी के, हम दूनो मिले रहबा का? हैं? तो चला, जीजा के छोड़ देते, तोहई के लइके उड़ब अब। अरे, नियत उयत तो ठीक हो नहीं? हाँ? ये देखा, रच के एक वीडियो बनवत ही जानू। हिलू डुलू जिन, रच के कायदे से खड़ी रह तू, काहे ना देखा नया नया कपड़ा पहिने है। अगर अब है मार ओर देबू तब नया नया पहिने है, गंदा होइ जाए ना। हाँ, वैसे ना वायरल होते, एक सोचे तोहरे संगे बनाई ले, के जाने अगर वायरल ही होइ जाए तब भैंसिया के ना, केहू सुनत तो नहीं, ना कहते नहीं, मतलब भैंसिया कहते। आ जाए छोड़ा। एकदम ऐसे खड़ी रहा, हाँ, ऐसे ताकत रहू कैमरवा में रच के। No, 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 no. अरे राम, ई कवन झउआ खुरपी यहाँ धर। ए बुढ़ऊ, तहार अँखिया कनो फूट गया का? लौकत नाहीं ने, ऊपर ले फेंक देत है। लौकत का हो गए? तू सब यहाँ सुती रहा, हम चल के वहाँ धान काटी और ढोई करे, तोहन आई नाहीं सकत है। लगाए हा ढोवा काटा, अपनो बिदा लगाए हा, हमें बिदा नाहीं। हाँ, तू सब खाली गचर गचर लीला, ना? हाँ? लीलित ना, कुछ के खाई था। हाँ, कुछ के खा तू। झउआ फउआ यही रास्ता में धरे रहबो तो गिरे ना? हाँ? ढोवा से पहले हटाए देख चाहत रहा ना, तोके देखे चाहे रास्ता में का हो का नहीं। हाँ, अब हम ही एकर माने चली, दुआर बटोरी, झाड़ू लगाई, खाना बनाई, पानी भरी, गेहूं काटी, धान काटी, कुल मतलब हम ही करी, आए? और कबहू बनाए है, बनावे के सहूर बड़बो की है, बनावे के सहूर बा नाहीं। तुमसे ना, पहले बुढ़िया से निपटी थे। आजा, बुढ़िया से निपट। बतावत है, हम रुक जा। तू ती रहे, ताके नींद आने से फेंक दिन ऊपर। कहाँ? होई गे नींद पूरा तोहार? हैं? नींद पूरा होई गे ना? पूरा ना होए नींद। हाँ, तू यहाँ सुरती बनावा, फिर खाए के बाद फिर सूत जा नशा धराई। और पतोह हुआँ दुआरे सुती रहे। हम ही अकेले ठीका ले आई का कि धान काटी और लियाई करे? सुताए रहा पतोहू के, तू बिगाड़ा, तोहार बेटवा बिगाड़े, हमसे का कहा जाए? हाँ, सही कहा गया है। हम तो सास सुतई यहाँ, पतोह सुतई उहाँ, और बुद्धि हमें बतावत 3 बजे राती खटिया छोड़े है, तो सुत पाउन करी, घड़ी घंटा छोड़ के करत हू का मोटका? खाली गाँव गाँव घूमत हू, आय? अच्छा, घूमत तो है, देखा। तोहरे के वजह से तो पतोहियो मनमानी है, वही दाजा रेसी कह के तोहरे दाजा में तो वो सुती रहत है, आय? करे? वो तो देख के लिया है, तो देखा, हम जिन देखा जा, तू देख। जैसे जना तो हम ही अपना बिना बियाह करे के रहे, हम ही देख के लिया रहे, तू ना करहू, आय? तब तक कहू, हाँ, मस्त झारत बान्हत आए, सेवा करे, अब सेवा करवाई भऊ, कहो। तोहार बिगाड़ा भऊ। हाँ, हमार बिगाड़ा भऊ। हाँ। भैंस कोयर ओयर डाली है कि नहीं? नहीं। हम सबेरे के बेला खिया रहे थे, तनी बेलवा तू का करत है? तू ना खिया सकत है? समझ गए। जब तू हमसे दाजा रेसी करत हू, तो उन्हों पतो है कि ना करी है? हाँ? तू सब खाली देही मोटवाई ले बॉडी, जाके बॉक्सिंग लड़ू, चैंपियन लड़ू। आई हऊ देह बनाए बनाए खाली देखे भी ना हो गए। सुती रहा ही, सुती रहा, हम वही देखत हई। तू तो देख एकदम जर जावत, तारा जरी ना, तोहई तो फूट जाए तोहार अखियौ। चुप रहो, नहीं चाप देबो भाई, आज मुंह बंद कइलू कहा। आवा पहले हमरे लगा आवा। रीलिये तो बन गवा। अरे, एक ठे फोटो ये खिंचवा ले तू काहे ना, ऐसे। हाँ, अब वहीं खिंचान है। सच्चौ में तू तो एकदम पगलई हऊ का, आय? और अच्छा ई बतावा, तोहार बहिन उहाँ उल्टी है और तोहई समझ में ना आवत है, तुहू आई हऊ यहाँ, कतौ यहाँ कोने अटकी रहबू फोन लइके, कतौ उहाँ, कतौ खेते में, तो कतौ कहाँ, यहाँ के जानत हू गाँवपुर के लड़कन के, आय? अरे बुढ़ऊ, हम एक ठे रील बनावत रहे भैंसिया के संगे। हाँ। हम सोचे कि गाँव देश के जौन माहौल होत है, हाँ। उ ज्यादा ही सब देखत है, तो एक आखे भैंसिया के संगे रील बनाई ले। हाँ, तो ज्यादा ही तो हमहू तो है, हमारो साथे बनाई ले, काहे बनाई ले? अरे बुढ़ऊ, एक नंबर बात कहे तू तो, तू तो और मस्त बा। आओ, चल, एक ठे बनाई ले। का बनाई ले? रीलिया। सही में हम रिलिया ना बनावे कहत हई। और ई भैंसिया के लगा हो ना, जब मारे ना तो उलट जाबू, जौन मोटाई हो ना पच जाए। और यहाँ आके, अच्छा ई बताओ तैं, तोर बहिनी ना। अच्छा, ई बताओ, केहू के घरे जाए के एका के थरिया खाए में शरम ना लागत तुन्हन के रे? हाँ? कैसन बात करत हो बुढ़ऊ तू? ई नाई, उ बहिन त हमार हो। ई गोबर हउए, बहिन तोर कैसे होइ गया? जैसे बहिन हमार हो, हाँ। जीजऊ हमार हैं, हाँ। त घरऊ हमार भवा ना। अरे राम रे राम, का रे, अपने जीजा के राखे त ना है का रे? ये बुढ़ऊ, कैसन तू बतिया कहत है? हाँ, हम नाई खराब होई, ओ खराब है, जवन नींद अबही मारत है ना, समझ में आ जाए। सौ गो में करे? चार चार महीना आए के रहत हऊ, हाँ? जीजा के लेके उड़त हऊ, और नहीं पता ना हो गई। मतलब, तुन्हन दूनो मिले, ई तो नाई राजी बनाए ले है कि दूनो मिले एक आदमी के, हम दूनो मिले रहब का? हाँ? तो चला, जीजा छोड़ देते तो हैं के लेके उड़ब अब। अरे, नीयत उयत तो ठीक है नहीं? हाँ? हमार नीयत। चलते पहले घरे तोहरे बहिनी की है, तब कैसे बताओ। चल, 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 यार देखा, फिर सूत गए। हे रे, उठ, उठ। तू तो बुढ़ऊ एकदम दिमाग के पैदल हो रहा का? पैदल ना है। बकचोदाई करा था। तनका सोवे नहीं देबा। पहले हर सुना, हे ई जवन लियाई के नहीं ना, घुमावत हऊ छुट्टा खजीना, गाँव गाँव ना, एकर पहले बोली भाषा देख, हैं? करे ई कैसे? बोलिए, चाकू निकालत का? चाकू ना, भाला निकालत है। तो लगत ना कतौ ना। अच्छा, ई पहले बताओ, बुढ़ाई बेरी हम्मे लग भागे कहा तो पहले एके सोच। दीदी देख ले, ई ऐसे का कहत हन, दूसरे घरे आए के एक आध थरिया खात हो, तोहरे शरम नाय लागत है, जीजा के लेके घूमत हो, ई कौनो बात हउए? बात तू दू दू थरिया खात हो के ना देखता, दूसरे के कसाई के थरिया खात है। पगलाइत ना गहू का? आय, कई थरिया देत रे बनाए के, आय? संझा, सुबेरे, दोपहरे तीन थरिया खात है। हाँ, हेतनी, हेतनी लिया के दे देबू, बताइबू बुद्धि, आय? पहले देखा दे, जब से आई है नहीं, तब से मोटाई के घूमत है, नहीं त ठिठिरी नहीं रहीन। आय, तो बुढ़ऊ अब हम जवान है, तोहरे के नहीं बुढ़ाई ना आई गई है, जन मोटाब ने। तोहसे सब तो जौनी दिन ये भागी है केहू के साथे ना, तब तोहरे सबके समझ में आए, भाई ना। ए बुढ़ऊ, हम भागब ओगब ना, यही पटाई की ही रहब। अरे राम रे राम। हमरे सामने उल्टा सीधा बात नहीं करत है। अरे दीदी। अब वही करत है ना, जब इतना कह देस तो देखू, जब बुढ़वा के लेके भागे कहा तो और का बताई हम। ए बुढ़ऊ, सब इनकर समझा अपन, बुढ़वा दिमाग समझा। एकदम खराब हो गयो अब का? तो उनके मुँह से का लागत है? उनके जानत ही ना? अरे दीदी, हम एक ठे रील बनावत रहे जाने, ओके बदे के मारन धई एकदम हमार कि भाग जाबू, हे कइ लेबू, हऊ कइ लेबू, लवंडा पटौबू, जीजा के लइके घूमत हऊ। बताओ, उहे हम आऊ मतलब, उ कुल कहन तोहके? हाँ, उहे हम कहे चला जीजा के छोड़ देते तो वहीं लेके चला हमें बाजार घुमाओ तो। उनके ले जाए बाजार घूमे? हैं? अरे दीदी, जवन उन बोलत रहे, ओकर बतिया जवाब हम देहे, लाइक घूमे बदे नाय करत रहे। जो हट से भाग, सुतत हम आई। जा ठीक। सरवा तो एमे दिमाग नहीं। हेलो, का करे फोन कइ दिहा ना दिग्गाड़ू? 1 घंटा जोहत रहे, रील बनावत रहे, तब फोन नाहीं किहा है। हाँ, इहे देखा। और कैसन पान खाए हैं? फेंक दिहा, निकाल दिहा मुँह में से। एक कई बात हम कहत है, एक जान लिहा। बियाह करे बिना कहब त करबे न करबा। तोहरे नाते आए कि इतना दिन से हम यहाँ रुकी है, हमें कितना कितना बात सुने के पड़त है, तोहके मालूम बा कुछ? चला बहुत जल्दी करा, बगीचा में आवा। इतना टाइम हो, पता नहीं कहाँ। कैसन डरवाई देत है? डरवाई ना देत है यार, ट्रैक्टर के आवाज सुनात नहीं तो हम। हाँ? वही ट्रैक्टरवा चलावत रहे, जैसे ऊंचे चढ़े वैसे तू फोने चाप दू, बच गए, नहीं तो वहाँ चपाई दो हम ही। ये तो चपाउन जाता ना, तब हम ना करते। ई चल थूके, पहले इके थूके जल्दी। थूके से कि नहीं? अब हम ये खाए, थोड़ा खा जाएगा क्या? थूका जल्दी। थूक दे। अरे यार, का तू इतना चापे रहो, हम आइ गए होई तो मिले जानू, लेकिन का करी जान तू, बाबू गो हमार चापे रहत हैं हमेशा, चारों तरफ से हम चपा रही रे, का बताई यार। तू तो हमार एकदम दिमाग खराब कर दे है। कब है? हैं? कब? तोहरे नाते यहाँ आज 4 महीना हम रुकी है, हैं? और हमें घरे सुनक पड़त है। अरे तो यार, दोनों जने के मा फायदा हो ना, जानत हूँ, तो जैसे बियाह शादी करेगी ना, तनी पैसा कौड़ी थोड़ा हो जाए तब ना। वो ऐसे ही चला करे, हम तो कहे है ना, हमें ना जरूरी बाटे, फेस्टिवल से करब तब आई। इतना लागत हुए बाबू, जैसे ना का हुए, कुछ दिन और रुकी जा, बस जानू। हम एक दिन ना रुकब। एक जाना ना देखा था ना हमरे, अरे, दीदी के बुढ़ऊ जौन है, हाँ। हमेशा गुस्साने रहत हैं। हम एको दिन उन्हीं से बियाह कर लेब। अरे राम रे, उ बुढ़वा से तू बियाह करबू? और का? अरे यार, ऐसन जिन करा यार, उ कहाँ 60 साल और तू कहाँ 20 साल, बहुत। जब तू करबे न करबा त का करब? बुढ़वा से बियाह कर लेब, भला बुढ़वा हमार इतना देखभाल करे, उतना तो हो ना। अरे सरवा यार, बुढ़वा से कौनो चक्कर ओक्कर तो ना चलेला, का कहाँ रहत रहे? बुढ़वा हमेशा खराब रहत का? हमें तो लागत है, लेकिन बुढ़वा से शादी उदी जिन करू, हम जल्दी अपने बाबू से बात करब ना। काल हम ना जानी, चला काले करा हमसे। अच्छा, मंदिरे ये में। बतावा पहले, रोज तो आखिर आइत मिले न, ते का दिक्कत हो गई? ऐसे मिलत रहा, फिर बियाह तो जल्दी कइ लेब ना। तोहरे सबके लड़कन के अंदर यही कमी है। अच्छा, पहले तू गुस्सा न, पहले चला तनका घुमाई लिए, तब तू ठंडा भी। चला, आवा, चला घुमाई लिए, चला।